बहिनी, दखिनहा यतना धान काट डारेन, और दहिजरू क पूत एक लोटा पानी नाई लाइन। ही मने बताओ, घामे में हम मरित बाटी तुहें लइके, और काटित हई, और ये कान कौने दीदी बहिनी के लगे गुलछर्रा उड़ावत हैं, यनके टाइम नाई हुअत है कि मने वह खेतवा में परेशान बाय कि जाई एक बोझ कटाई लेई, एक पहटा काट दिहे तो कुछ होई जाई। एकदम निकम्मा होई गा है, एकदम निकम्मा, कौनो काम लायक नाई रहि गा है। अब यहर वहर खाली लफवन की नाइन, यह घूमिहैं, वह चौराहा बैठिहैं, वह चौराहा बैठिहैं, चाय पीहैं और कौनो काम नाहीं। एक थरिया लील लीहैं दहिजरू के पूत, और यक्कह काम नाई करिहैं, खेते देखाए नाई परतैं। हाँ बड़की जिज्जी, बात तो तू ठीक कहिउ है। अरे आज बड़की जिज्जी ललका नाई 4-5 दिन से देखाए परत ही, कहाँ हई? उनके पता लता नाई लागत है। अरे वे बहुत फिरिंगी जुल्फाहा उड़त ही यहर वहर। हाँ, एक दाई गन्नम पकड़ाई गई, तब से वो देखाए नाई परत ही बड़की जिज्जी। अरे वन्हे काव कही? अजा मोर बहिनी, काव कही वन्हे, अब उनके काव कहै और काव न कहै। हैं, जे जैसन रही ते तैसन आपन झेली, का करे के बाय। हाँ, कानी कहाँ कलगो रहि गए कि नाई एक लोटा पनिये लाए आई। बनवारी तो दहिजरू के पूत वनके तो जुनिये नाई हुअत है। आज घरे चलेन और जतो मिलि गइन, अरे तो वनके हम मेहमानी बनाए देब। आज बहुविध लड़ाई होई, बहुविध लड़ाई होई, दखिनहा जान लियो। मने पूरा हम धान काट डारेन, वनके पता नाई है कहाँ है अबहीं। बड़की जिज्जी, हम तो सुने रहन तोहरे घर के ओरिया रतिया के वही मोहल्लवा में बड़ा लड़ाई हुअत रहा, बहुत कुजबुज कुजबुज हुअत रहा। और का हुअत रहा बड़की जिज्जी, तू सुने रही हो? अरे बहिनी दखिनहा, झुलरियाहे रहीन और झुलरियाहे के पतोहिया रही, वह दोनों मिलक खप बहुविध लड़िन है, बहुविध लड़िन है। और झुलराहे जौन है अपने पतोहिया से कहत रहीन, "दई दे पैसा, जाई बजारे हम मछरी लाइब, मछरी लाइब।" अब उ नाई पैसा दिहिस, वही कत्ती बहिनी बहुविध लड़ाई भा, बहुविध लड़ाई भा है। और झिनकू क बप्पा हमरे गए रहीन समझावे, वनहू दुई चार बात सुनि के चला आइन, कहिन सारे वनरे समझावे लायक नाई बाटे, यही के नाते वनहू चला आइन बहिनी। अब बहुविध लड़ाई भा है, मने 11-12 बजे रतिया तक लड़िन है दोनों मिले, अब फिर यह दुनिया इकट्ठे होइ गइन। काव कहै बड़की जिज्जी, तोहरे मोहल्ला के मेहरारून के बाप झूठै लड़ाई करत हैं। केहू पानी कत्ती लड़ाई करी, केहू नल पे बर्तन माजे कत्ती लड़ाई करी, केहू मछरी लावे कत्ती लड़ाई करी। बाप रे बाप, रात भर सोते नाई दियत हैं, मार के काव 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 नाधे रहत हैं। तोहरे मोहल्ला के बड़की जिज्जी मेहरारून के काव कहै। हाँ, जीव आजिज होई गा है, तनिक तनिक बाती कत्ती लड़त ही। नाई जनतियो दखिनहा बहिनी, अरे वही किहस खाली झगड़ो हुअत है, और हमरे मोहल्ला में बहिनी रामो राम बताइत है, केहू आवाज नाई निकाराला, केउ आवाज नाई निकारत। और यह दोनों पतोहिया बुढ़वा दोनों बाप रे बाप यतना लड़ाई, यतना लड़ाई करत हैं कि हम्मे तो धान काटे आवे के रहा सुबेरे, यही के नाते बहिनी हम ध्यान नाई दिहन। वह झिनकू क बप्पा आपन गए रहिन, समझा समझा के आइन है, दुई चार बात बोल के आइन है, लेकिन तबो नाई मानिन। त हमहीं फोन कइके कहेन, हम कहो चला नाई अउते, का वनहन का समझावत हो, और धान काटे जाए के बाय, और देखो हमरे आइ गएन धान काटे, और अबहीं वनके पता ही नाई बाय। कलुओ नाई आवत है, दहिजरा क पूत कानी कहाँ बाय, पियास के मारे जान जात बाय। अरे गाँव में भइले बाटे हल्ला, बलम मोर बहल्ला निकरी गए, बहल्ला निकरी गए, बहल्ला निकरी गए। अरे गाँव में भइले बाटे हल्ला, बलम मोर बहल्ला निकरी गए। आई तो गए बहिनी, आई गए। या कल्लू, कल्लू हो, हे आ बाबू, हे आओ। हाँ बड़की मम्मी, आई गए, रुक जाओ। का गोहरायु है बड़की मम्मी, का गोहरायु है? का होई गए? अरे त एतना देर से यहीं रहे, गाना गावत है, त गनवा गाए है, तब त हम जान पान की त यहीं बाटे। और तोर बड़के बप्पा कहाँ है? अब आए खेतों त एक गिलास, एक लोटा पानी लावे लाग रहा तू का? यहाँ पियास के मारे हमार गटई सुखान जात बाय। बड़की मम्मी, हम तो फुलगेना के हेरत रहेन, हम्मे का मालूम कि तू खेतवा में धान काटत हिउ। बड़के बप्पा तो घरहू नाई बाटे। हम गए रहेन बड़के बप्पा के, हम कही के जाने तू कुछ बनाए बनाए हो खाए वाए कत्ती, तो हम गए रहेन तो बड़के बप्पा के देखेन हइये नाई, ताला मारा रहा घरा। तो हम एक नाते हम कहेन चली बगियवा में, तब बगियवा में आएन देखेन तब वही गाना गाए लगेन, तब तू गोहराई लियो, तब तोहरे लगे चला आएन हम। दहिजरू क पूत, यहाँ पियास के मारे हमार जान जात बाय, और तू फुलगेना के पीछे परा हो, और तोहरे बड़के बप्पा ताला मारा बा? हम तो ताला नाई मार के आए रहेन, सूता रहिन, वह खनवा नवा बनाए के आए रहेन कि यहाँ खाए हुए कब नहारी वहारी कुछ के जाने वही में से लइके आवे। ताला मार के दादा कहाँ चला गइन? ई तो नाई हमें मालूम बा बड़की मम्मी कि कहाँ गइन, लेकिन हमरे भूख लाग रहा तो हम चला गए रहन तोहरे घर। हम कहन के जाने बड़की मम्मी कुछ बनाए बनाए हो खाए कत्ती, यही के नाते तोहरे घर गए रहन, तब ताला मारा रहा, तब हम चला आएन बगिया में खियाले। अरे तब दहिजरू के पूत तोहार खटिया निकरे, जानत रहो कि खेतवा में आइन, तब तुहें एक लोटा पानी नहीं लेके आवे लायक रहा, ऐसे हाथ झुलावत आयो है। अरे मम्मी, हमें नाई पता रहा कि तै खेतवा में बाटे, नाई तो हम एक लोटा का एक बाल्टी पानी ले आए हुई। हाँ, तू फुलगेना चक्कर में परा रहा था तो तुहें कहाँ से पानी वानी दिखाई परी? हाँ, चाहे महतारी यही पियासन मरी जाए, तू फुलगेना के पीछे दीवाना भय रहा था ना, तो तुहें कैसे दिखाई परी? ओहो, तब का मरत बाटी झूठे? चलो, इतना काट लिहे ही, संझा का काटियो। चलो घरे नहारी वहारी कई लियो, खाना वाना खाई लियो, आराम कई लियो थोड़े के, हमरहू भूख लाग बाय। चलो हमहू गई कुछ खाई वाई ली, संझा का काट लियो। दहिजरू के पूत, आहा खेल कूद के हो, इनके भुखान है ये, इनके ढीढ़ा हरदम आगी लाग रहत बाय। हाँ, लेकिन बहिनी ठीक हो कहत बाय, संझवा काय काट लिया। चलो आओ चली घरे लौट के चला जाए, अब संझा काय काटा जाए। आज चली उनका पहिले खबर लियाई, उनका हैजा कटऊ कन्हा भगवती माई लूट के लइके जाए, धुआं फूटत बा उनके जंगरे में घुन लागत बा। आज वो मिल गई तब आज उनका अच्छे से मेहमानी हम बनाई दिया बाय। चलो बहिनी तो चलो दखिनहा, हाँ चली घरे। हाँ बड़की जीजी चलो, हमरहू पियास लाग बा बहुत। अब चलो अब संझा काय काटा जाए। अरे बाप रे बाप, इतना गर्मी, इतना गर्मी, हालत खराब होइ गया घर आवत आवत। झिनकू बाबू, या झिनकू बाबू, कहाँ है हो? बड़की अम्मा देखो घर में ताला मारा बा, बाटे नाई घरा, हम्मे लागत है कहूँ गा है, तोहरे लोग यहीं रुको, हम पता कइके आइत बाटी। बहिनी दखिनहा कहाँ चला गइन हो? हाँ, ताला वाला मारी के। और कुछ पता लता नाई चलत बा, कहाँ चला गइन दादा ताला मारी के। अरे बड़की जिज्जी, घबराओ ना, कलुआ गए बाबा पता लगाए का उते हुई, जहाँ हुइहैं तहाँ पता तुरंते लगाई ली। वकर जनते ही गौवा भर में दिना भर यह घरे वह घरे पूरा हर घर के खबर राखा ला उ। अब 2 मिनट में पता लगाए का आई जाई। अरे बड़की मम्मी, अरे बड़की मम्मी, गजब होई गया, गजब होई गया बड़की मम्मी। तुरंते हमरे संगरी चलो, तुरंते हमरे संगरी चलो, देर ना करो अब। अरे का भय कल्लू, का हाफत डाफत का देख लिहे, कहूँ कोनो जानवर वानवर देख लिहे का, डेराई गए? नाई बड़की मम्मी, अरे चलो बड़के बप्पा करतूत देखाई था बगिया में, बगिया में बैठ के कान कोने मेहरारू संगरी बतियावत है, चलो जल्दी। अब तो दहिया भरे में आग लाग गए, अब दहिया भरे में आग लाग गए। दहिजरू के पूत के किए हुए, किए हुए भतार काटो। चल कलुआ तो चल तो, चल आज उनका मंगिया के बरवा हम बीन लिए भतार काटो, जे होइहैं, चाहे जे होइहैं। और वनहू दहिजरू के पूत के, वनके जंगरे में जौन घुन लाग गए बा, दहिजरू के पूत के खियते गोहराए रहन तो नाई आइन है। अब मचकुल्ला मारे दीदी बहिनी के लगे बैठ के करत है। चल देखाओ, देखाओ, आज उनके हम हथवा गड़वा कुल तूरी दिए भाई। चलो बड़की मम्मी, आओ जल्दी आओ, नहीं भाग गई है कहूँ यार भाई। तुरंत चलो, देर तनिको ना करो। अरे त छुप छुपाए का आयु है कि नाई आयु है, नाई कौनो दियख वख लियाई तब बहुत बड़ी बेइज्जती हुई, जानी लियो। अरे हम तो छिप छिपाए का आयन है, तू बताओ, तुहे तो नाई केहू देखिस है, अब हम तो दियख के आयन है। बड़की जिज्जी और दखिनहा, दोनों जनी धान काटे में व्यस्त ही नाते तो हम तुहसे मिले चली आयन। बहुत दिन होई गए तुहे देखलो नाई रहन, तो हम कहन चली यही बहाने मिल लिया बाय, लेकिन केहू पता ना लागे दिहौ, नाई तो हमरन के बहुत प्यार मोहब्बत जौन बाय ना, पूरा आग की नाई बरे लागी, पूरे गांव भर में धुआं उड़ी, जान लियो। देखियो बड़की मम्मी, देखियो, देखियो, गोदी में बैठी ही, गोदी में, और ललका हुए, ललका काकी हुए, हाँ। हाय रे मोरी मैया, हाय रे मोरी दादा, अरे ई तो भतार काटी जुल्फहिया जवन निकरिस बड़की जिज्जी, अरे एकरे तनिको शरम लिहाज रहि नाई के, बड़की जिज्जी देर ना करो, अब पिछवा से पकड़ी के, अब धई के खुमुच दियो, वही लागे यनके सारा प्यार के भूत उतरी जाए भतार काटो के। नहीं, नहीं, दखिनहा, तू ठीक कहत हिउ। यन्हे दोनों जन के परसाद देवे के परी। अरे, अब हमरो नाव मोटका जिज्जी बा। यन्हे भतार काटो दहिजरू के पूत के, आज यनके दोनों जन के प्यार के हम भूत उतारी देबे। तबै तो हम कही, बाप रे बाप, ई हमरे पीठ पीछे गुलछर्रा उड़ावत हैं, तबै ये खेतवा में नाई आवत है, कहत है हमें काम बा, काम बा। इहै काम है ना दहिजरू क पूत का, इनका खटिया निकरे, ना भगवती माई हेंगा के लइके जाए। अच्छा, अब हम जाइत बाटी, नाई तो केहू आई जाई, केहू देख लेई, तो बहुत बेइज्जती हुई। नाई, नाई, जाबू कहाँ तू, जाबू कहाँ? सब देख लिहे बाय, भतार काटो, रुको, तुहें बताइत है हम। दहिजरू क पूत, तोहार खटिया निकरे, तुहें भगवती माई लूट के लइके जाए। तुहें खेते गोहराए रहेन, हम कहेन, दादा, ये हम खेते में घामे मरित बाटी, एक लोटा पानी लावे बजाय यह तू भतार काटो संगरी, इनके संगरी तू मौज उड़ावत हौ, हैं? आओ, अब रुकि जाओ, अब तुहें हम आज बताइत बाटी। मने हम खेते में मरित बाटी। हो, इनके जंगरे में घुन लाग बा, या बैठ के यहाँ इनके संगरी रंगरलिया मनावत हो। तू भतार काटो, तू हमरे संगरी रहि रहि के और हमरे ही पीठी में छुरा घोंपत ही तू। अरे नाई झिनकू क अम्मा, इनके गोड़वा में कांटा गड़ गया रहा, उहे निकारत रहेन। अरे हम देखे नाई है दहिजरू क पूत, कांटा गड़ा रहा। कांटा गड़ी तो गोदिया में तोहरे बैठ के कांटा निकारबो, या न कहे तू अपने गोदिया में बैठाई के। नाई, नाई, बड़की जिज्जी, कांटवे गड़ा रहा, उहे निकारत रहिन। हाँ, तो भतार काटो, रुको, तोहार कांटा आज हम विध से निकार दीत बाटी। अब बोला भतार काटो, दहिजरू क पूत, अब तू मिले अइबो, अब मिले अइबो, अब बताओ तू, अब बताओ तू, अब तुहार आज हम अच्छे से मेहमानी बनाई देबे। अरे मोर बड़की जिज्जी, छोड़ दे दादा, हम ना, हमरे कांटा गड़ा रहा, उहे निकारे आ रहीन दादा, निकारत रहीन, मारी हथवा गोड़वा कुल तूरी दियो दादा, अरे बड़की जिज्जी, छोड़ दियो। हाँ भतार काटो, अब तोहार कांटा हमहीं निकारब, और तू दहिजरू क पूत। अरे झिनकू क अम्मा, छोड़ दियो, छोड़ दियो दादा, जनते ही चचिसिया हमार कमजोर बा दादा, मर जाबे। अरे मोर बड़की जिज्जी, छोड़ दियो, अब नाई आई मिले दादा, छोड़ दियो हमार बड़की जिज्जी। नाई, नाई, बहुत रंगरलिया मनावत रह्यू, बहुत मनावत रह्यू। अब तोहरे लोग के पता लागी, आज तोहरे लोग के हम विध से कूटब, छोड़ब नाई। जाए दे बड़की जिज्जी, पाई गई अपने करम के, अघाए भर के पाई गई। अब रहाई दे, परसदिया ढेर मिल गए, छोड़ दियो। अब जाए, अब मिले कहूँ देखाए परिहे तब और विध से कूटा जाई।